हे दुलहिन, घंटा भर होई गे, तब से तू चुल्हवे बारती हो। कब तू खाना बनैबू? कब तोहर खाना बन के तैयार होए? कब तू घासी भूसा कहिया जाबू? दुपहर होई जाए तोहर खाना पिनवा बनावत। ये बूढ़ा टूढ़ा भतार काटो खाली बैठे बैठे टाँय टाँय टर्र टर्र लगाए रहत ही। आपन बड़का बेटा पतोह खाए ली, हमहू खाक लपटियानी है। अम्मा, हे अम्मा। का हुआ बेटवा? खुशखबरी है अम्मा, खुशखबरी। का खुशखबरी है बेटवा? हे अम्मा, तोहर बड़का बेटवा पतोह मरि गए, का जनती नहीं हो? का करी बेटवा, जौन बेटवा अपने महतारी बाप कहिया ना जाने, ते मरे चाहे स्वर्गे जाए, उछिंद होई जाए, का करी हम? हे अम्मा, कभो अच्छो सोच लीन करो, हमेशा खराबे सोचत हिउ। जौन इतना मेल्हात है उछिंद काटू अपने महतारी से, जरूर कौनो इनके साजिशिये है। आज तक इनके महतारी पूत केहू के बारे में भला सोचबे नाई किहिन, बुरे सोचत हैं, हैजा काटू ने भगवती माई उठाए ले जाए। ए बेटवा, अब बतैबो करबो हमसे कि नाही? भैया भौजी हमरे मरि गए अम्मा, इहे कि मने तहर बड़का बेटउआ बड़का पतोहिया मरि गए तो कौनो गैर थोड़ो हुए, अपने परिवार हुए। तो इहे कहित हई, जौन उनके दूनो बिटियवे बाटी, तो काहे नहीं चलो उनके दुख सुख पूछ लीन जाए, उनके घरे चल के। हमार भैया भौजी मरि गए अम्मा, मने इहे कि तहार बड़का बेटउआ बड़की पतोहिया मरि गए, वह सब गैर थोड़ो रहे, तहार बड़का बेटवा रहे, पतुआ रहे, और हमार भाई रहे, तो नहीं हमरे भावे भौजैया के दूनो बिटियवे हुए, तो काहे नहीं चलतू अम्मा, दूनो बिटियवन से तनका बातचीत कर लीन जाए, दुख सुख पूछ लीन जाए। का चली मिल ली भैया वह कलमुहियन से? वही कलमुहियन के जाती तो हमार बेटवा पतोहिया मरि गए। और वो हैजा काटू कहत रहे, हमार दूनो बिटिये नाई हुए, हम बेटवा मानित है, हमार दूनो बिटिये नाई हुए, हमार दहिना हाथ हुए, उन्हीं बिटियन के जाती मरि गए हैजा काटू। कहत रहे, भगवान भले नाई हमें बेटवा देहे, दुइ ठो बिटिया तो देहे है, आपन हिस्सा हैसियत हम दूनो बिटियन कहीं अपने दियब, तुहे ना दियब। उन्हीं दूनो कलमुहियन के जाती तो भैया तू हिस्सा हैसियत वकर नाई पायो, हम नाई जाबे कलमुहियन से मिले। दहिजरा पूत के बिटिया भय रही त एतना घमंड किहे रहे, अगर बेटवा भय होत तो भदरम चार लात लगाए होते। पूरी बात तो हमार समझबे नहीं करती हो अम्मा। अरे अब तो तहार बेटवा पतोह मरि गए, तो अब काहे रिसियानी है? चलो वह दूनो बिटियन से बोला जाए, बतुआवा जाए। अरे हमार बेटवा, तो ई का कहती हउ? वह दूनो कुलच्छिनियन के हम हाल चाल पूछे जा? वह कलमुहियन के हाल चाल थोड़ा पूछे कहित हई अम्मा, ज्यादा दिन थोड़ा पूछे के बा, बस 4, 6 दिन, 8 दिन हाल चाल पूछा जाए, प्यार से बातचीत करा जाए, दुख सुख पूछा जाए। जैसे उन्हन का अपन खेत बारी सारा अपने नाव कराई लियब, तुरंत उन्हन का लात मार के भगाई दियब घर से। हाँ हमार बेटवा, ई तो हम सोचते रहन, आज जिंदगी में ही तू पहली बार इतना अच्छा सोचो। हम तो चाहते रहन वे कलमुहियन के नाव बहियर खेत बारी न हुए, अपने नाव तू करवाई लियो। ए हमार बेटवा, जब तू अपने नाव सारा खेत बारी लिखाई लेबो ई ना, तो जवन कहबो तवन हम तोहे खरती करब। ठीक है अम्मा, आज संझा के चला जाए अपने भैया के घरे, उनके बिटियन के दुख सुख पूछे। ठीक है अम्मा, जाइत ही खेते आलू गोड़े, आलू गोड़ के आइब तो फिर संझा के चला जाए। भाई हो कि दुश्मन हो, नास काटू तो हैजा माई लई जाए। अरे भाई तहार मरि गई तो तहार छाती फाटी जाए के चाहत रहा कि जैसे भाई के बिटिये तैसे हमारी बिटिये हुए, लेकिन तू दहिजरू पूत जिंदगी भर धन का लालच किहो और अबहियो तोहरे लालचिए बाय, अबहीं इतना ही छोड़े लालच तू। उनसे ज्यादा तो हमार बुढ़िया भतार काटी डाइन है डाइन। बेटवा पतुआ हाथी अस मरि गए, एकरे एक बूंद आंसू नाई भतार काटी के तड़पा। ऐ दूसर राजी होती तो जैसे बेटवा मरा रहा, पतुआ मरा रहा, जाए के दूनो नातिन कहिया छोप लेती, कौनो दुख दर्द न हुए देती। लेकिन ये माई पूत उनके दुआरी झांके नाई गए कि लाओ चली जाई। ये भतार काटो देखो ई बैठ के कैसे टर्रे टर्रे दिमाग लगावत ही धन खरती। अरे बेटवा हुए, भाई हुए, पटीदार हुए, उनके धन का लालच होई गए, लेकिन ये पैदा कइ रही, इनका खून रही, इन्हें तो ना ई मेर सोचक रहा। लेकिन यही जब डाइन कुलच्छनी है तो बेटउआ कैसे निकरे? पापिन के पपिये पैदा होत हैं। अरे हम तो दूसरे घर के होई, उन्हें बिटियन के दुख दर्द देख के हमार छाती फाटी जात है। हम तो चाची पित्ती होई, लेकिन यह बुढ़िया के नाही। रुकी जावी, देखित है तोरे सब जने कैसे उनका धन दौलत लियत हो, तुहे लिए न दियब हम। हे दुलहिन, अब तो तोरे जेठ का खेत बारी ना, सारा तोहरे मर्दे के नाव होई जाए। हाँ, हाँ बूढ़ा, जब तोहरे ऐसे सासू हमें मिली है, तो काहे ना तोहर बेटवा जिमीदार होई जाए, हम जिमीदाराइन होई जाब, दुई दुई हिस्सा पूरा का मलकिन होई जाब। हे दुलहिन, जल्दी जल्दी चूल्हा बार के खाना बनाई लियो और जाओ खेते से सहादा काटी लाओ, पीट के बिचार के धई दियो और जाई हम मंदिर महिया प्रसाद चढ़ाए आई। पहली बार जिंदगी में हम इतना खुश भए हन, जौन हमरे छोटके बेटवा कहियो बड़के बेटवा का हिस्सा पूरा मिलत बाटे, इतना खेत बारी, इतना जात जाति होत बा। मारे खुशी के हम अमात नाई हन दुलहिन। हाँ, हाँ सासू अम्मा, जाओ चढ़ाए आओ प्रसाद अपने बेटवा के मरे के खुशी मा। अरे वही तो भाई रहे, पटीदार रहे, उनके मन मा धन के लालच होइ गए, पाप बस गए। अरे बूढ़ा टूढ़ा, तू तो महतारी रहू, तू 9 महीना पेट मा राखी के उन्हें पैदा किहे रहू, लेकिन तुहें अपने बेटवा के दुख दर्द नाई है। वह दूनो बिटिया देखो कैसे भुलुक भुलुक रोवत ही, उनके आगे पीछे केउ नाई है उनके आस पोछे खरती। और इनके सब देखो ई धन लिए खरती केतना परेशान है कि खेत बारी लइके और लात मार के भगाए दी। हम तो चाची होई, हमार तो छाती फाटी जात बा उन्हन के दुख देखि के, लेकिन का करी हम? लेकिन अब जाइत है, अब दूनो बिटियन का हमें होशियार करे के पड़े अब। हे बच्ची, चलित है, आपन ध्यान रखियो। हे भौजी, केतना दिन तक तू हमरे साथे रहबू? एक ना एक दिन तो तोहे जाही के पड़े। आखिर में हियाँ फुफ्फा कहिया बुढ़ाई गए है, के दुइ रोटी बनाई के खवाई? हे भौजी, हमार बाप हमें कहत रहा ई कि हमारी बिटिया नाई हुए, हमारे बेटवा हुए, ये दाहिना हाथ हुए हमार। तो हमें अपने बाप के ई ना विश्वास कायम रखक है। हम आपन अपने बहिन के ध्यान दे लिए। भौजी, जाओ अपने घरे, केतना दिन हमरे घरे रहबू? एक ना एक दिन तो आपका जाही के बा। ए भौजी, तू हमें सहारा दिया करबू ई, तो कब्बो नहीं हम अपने हाथे गोड़े खड़ी होए पाइब। चली जाबू तो अपने बले बूते हम होई जाबे। सारी जिम्मेदारी हमरे ऊपर आई जाए, तो अपन बहिन का, अपन घर दुआर सब कुछ हम संभाल लिए भौजी। ए हमार बच्ची, ई बात तोहार सुनि के हमरे जियरा का बहुत सहारा मिला। अब बच्ची हो, खाना पीना बनाई के टाइम टाइम से खावा पिया किहू, और गोरुआ बछरू का ध्यान दिया किहू हमार बच्ची। ए भौजी, तू हमार तनिको चिंता ना करो, हमार दीदी न हमार महतारी बाप हुए और दीदी हमार पूरा अच्छे से ध्यान देहैं। हमें अपने महतारी बाप का कमी कब्बो ना महसूस हुए देहैं भौजी। हे भगवान, बिटिया दिए तो हमरे सार के ऐसे दिए, बेटवा नवा दिए तो चले, लेकिन बिटिया दिए तो वैसे दिए। हमें आज यह बिटियन पहियर अपने गर्व है। हे बहू, चलो संझा होई गे, 4 बजि गे, अभी चलतो चलत टाइम लागे, अँधिरिया हो जाए पहुँचत पहुँचत। हाँ ससुर जी, आवत है। ए बच्ची, कौनो दिक्कत परेशानी होई तो फोन किहू, जुरते चली आइब। हाँ भौजी, काहे ना बताइब। चलो ससुर जी। हे भौजी, झिनके का ध्यान रखियो। हाँ हाँ बच्ची, चिंता ना करो। अरे पगलो, काहे रोत है? यही खरती रोइत है दीदी, एतरे बड़े घरवा केउ नाई है, खाली तू है हम है। भौजी रही आज वो चली गई। ए बच्ची, कहत हियो ना कि दीदी तू ही हुआ ना हमार माई बाप। आए दीदी। ए बच्ची, तू कहत हियो ना कि तुम हम अपन माई बाप देखित है, तो हम्मे देखो, अब्बे तहार पूरा घर भरा लागे। अब ना रोओ बच्ची, कहाँ हम रोइत है? अच्छा, अब नाई रोई दीदी। तो ए बच्ची, जाओ तू पढ़ो लिखो, चली हम बाहर टहल लेई, बर्तन कुर्तन मांज लेई, और गोरू के कोयर भूसा जोहाय लेई। ए दीदी, चलो हमहू साथे साथे काम करवाई ली, फिर ओकरे बाद में हियाँ पढ़ी लिखी। नाही हमार बच्ची, तुहे बाबूजी का सपना पूरा करे के है, तो करबू ना पूरा तू? हाँ दीदी, हम करब ना पूरा। ए बच्ची, ओकरे खरती पढ़े लिखे का बहुत परत है, बहुत जरूरी है। तू पढ़ो लिखो और तहार दीदी सारा काम कै लीहैं बच्ची। लियो खाए लियो, जब से हमार माई बाप चला गए, तब से हमरे बसंती उदास रहे लागी। लियो खाए लियो, जे तहार सेवा पाती करत रहा, खवावत पियावत रहा, ते भगवान खिया चला गए, ते कब्बो नहीं लौट के आए। लियो खाए लियो बसंती। जब से हमार माई बाप चला गए, तब से हमरे तीनों जने अनाथ होई गएन। अब तू ही से हम आपन दुख सुख बांट सकित है, और केहू से नाई। लियो खाए लियो, हमें टुकुर टुकुर ताको ना। जे तहार सेवा करत रहा भगवान खिया गए, वह अब कब्बो नहीं लौट के अइहैं। लियो खाए लियो बसंती। जिंदगी में हियाँ पहली बार जाइत ही अपने जेठानिन के बिटिया से मिले कहिया, आज तक कहियो मिले गयन नाही। देखो उनके सब जनी हमसे मिलत ही कि नाई मिलत ही। लक्ष्मी बिटिया, ए लक्ष्मी बिटिया, लागत है कि घर में है नाई, कहूँ गए हैं। एक जने खेते गए हैं, बूढ़ा मंदिर गए हैं। चुप्पे से आन है कि जाई अपनी बिटिया उनके यहाँ बताए दे, सजुग होई जाए, लेकिन केउ जनी हइये नाई है। राधा, ए राधा, लक्ष्मी बिटिया, ए लक्ष्मी। काकी, पहली बार हमरे घरे आई है। काकी हो, ए हमार काकी, हमार माई बाबू हमें छोड़ के चला गए काकी। हमें पता है हमार बच्ची कि हमार जेठ हमार जेठान यह दुनिया में ही नाई है। ए हमार काकी, जब तू जानत रहो कि हमरे महतारी बाप नाई है, तो तू पहिले काहे नाई आयो काकी? ए मोरी बहिनी, काका इतना बड़ा दुश्मनी किहे है हमरे घर से, और काकी का करे खरती आए बाटी? हे हमार काकी, जब हमार माई बाबू मरि गए रहे, तब तू काहे नाहीं आई हमरे सबका सम्हारे खरती? हमार बुआ, हमार भौजी, हमार मामी आए रही, सम्हारत रही, अउर तू काहे नाहीं आयु काकी हमार आँसू पोछे खरती? बताओ हमार काकी, तू काहे नाहीं आयु तब? ए हमार बिटिया, हम जानत रहेन, हम दूरिये से देखत रहेन, लेकिन तू जानत हो अपने दादी का, अपने काका का हिया कैसे बाटे। हम चोरी से तोसे मिले आएन है बच्ची, एक ठो जरूरी बात बतावे के रहा, वही के नाता आए बाटेन बिटिया। ए बच्ची, कहाँ गई लक्ष्मी? कहाँ गई तोहार बड़की दीदी? हे काकी, कौन जरूरी बात करे के है दुश्मने से? और का करे दुश्मने घरे आयु है? जब हमार माई बाप मरा रहे, हमरे दोनों बहिन रोज छटपटात रहन, तब तू नाई आयु। और कौन जरूरी बात करे के है कि तू आज हमरे घरे आयु है? ए हमारी बिट्टी, तोहरे दादी के डर के मारा हम नाई आयन। सब कहत है कि गाढ़े अवसाने मरे जिए पहिर दुश्मनो कामे आई जात है, वो ये घरी खरती दुआरे पाए जात है, लेकिन तू सग्गा हमार काका काकी होई के हमरे दुआरे पे नाई आयु। ए हमार बच्ची, हम बहुत मजबूर रहन, का करी, हमार जियरा बहुत छटपटात रहा। लेकिन हे बच्ची, जौन जरूरी बात बतावे आए है, तवन तो सुनी लियो बच्ची, नाई तोहर दादी तोहर काका आए जइहैं, तो हमें बहुत मरिहैं, कहिहैं गई चुगली लड़ाए आई। बताओ काकी, कौन बात करे के है? हे दीदी, काकी ठीक है, काका दादी खान नाई है। तू तो चुप्पे रहो। तो हाँ, बताओ काकी, कौन बात है? हे बच्ची, तोहर दादी तोहर काका सलाह करत है, आज संझा के तोहरे घरे अइहैं, तोहरे सबके लगे। का करे अइहैं? यह बतावे खातिर तब आयन है बच्ची, काका तोहरे तोहर दादी दोनों जने बातचीत करत रहे कि आज संझा के चले का और उन्हें दोनों बिटियन का बहलाई के, फुसलाई के, उनके दुख के शामिल होई के और उनके हिस्सा हैसियत लई के फिर उन्हें सज्जनी का लात मार के भगाए दीन जाए। यह सुनेन है हमार बच्चा, तो हम यह आयन है बतावे डर के मारा। एकर मतलब काकी, हमार माई बाबू मर गए तो हमार काका एतना हद तक गिर गए? हे काकी, जाई के कहि दिहो काका से कि हमार खेत बारी हिस्सा हैसियत कुछ नाई पइहैं, एक धुर नाई पइहैं। हमार बाप महतारी हमें बिटिया नाई समझत रहा, बेटवा समझत रहा, तो एक धुर नाई देब हम उन्हें। अपने काका कहिया एक धुर न दिहू बिटिया, यह हम बतावे आए रहन। आपन और अपनी बहिन का ध्यान दिहू। जाई चली जाई जल्दी से बच्ची, नाई तो कहूँ आए जइहैं, देख लिहैं तो माई पूत बहुत मरिहैं। ए हमार काकी, हम जानत रहन तू कि हमरे अम्मा बाबू कहिया, हमरे दोनों बहिन कहिया तू बहुत महात हो, लेकिन तो काका के और दादी के वजह से तू बहुत मजबूर रह्यो। यही के मारा हम जान के तुहसे गुस्सा से बोलन, तोहरे आगे हम रोवा नाई चाहत रहन काकी कि तुहे दुख होए। ए हमार बच्ची, हम जानत रहन कि तू गुस्सा से हमसे बोलती है। हम महतारी होई बच्ची, हम दिल से महसूस करित है कि तोरे दोनों जनी के दिल मा हमरे लिए प्यार है। हम महतारी होई, लेकिन का करी बच्ची, तोरे चाचा और तोरे दादी अइहैं, चाहे जितना तुहे बहलइहैं, फुसलइहैं, चाहे जौन करिहैं, उनके बाती महिया ना आयु, एको धुर उन्हें न दिहु। तोहार बाप महतारी बच्ची हो, लड़ी झगड़ के अपन हिस्सा हैसियत, घर दुआर, गोरू बछरू सब कुछ बनाए बा बच्ची, उनके हाथे महिया ना जाए देहु, अपने गोड़म टंगारी ना मारियो। तोहरे यह सहारा बाय बच्ची, और तोहरे दोनों जनी के काव बाय, तोहरे दोनों जनी कहाँ जाबू, कहाँ मारी मारी फिरबू? ना देहु बच्ची, जाइत हई हम। अब आपन ध्यान देहु, अपने बहिनों का ध्यान देहु, उनके सबके हाथ मा आपन जायदाद ना देहु बिटिया, अपने गोड़म टंगारी ना मारियो हमार बिटिया। ए हमार काकी, आज तुहे हम एतना बोलेन, एतना तोहार बेइज्जती किहन काकी, हमें माफ कइ दियो। आज हमें महसूस भय कि अपने महतारी के हाथ हमरे ऊपर है। बस यह एतना है कि बहुत दूर है, हम तक कब्बो नहीं पहुँचे काकी। हम कुछ नाई नाराज हन बिटिया, गुस्सा महिया बोल देहु। महतारी अपने लड़कियन के ऊपर कब्बो नाई नाराज होइ सकत ही। गरीब एक बिटिया होई बच्ची, हमें सबके दुख दर्द एहसास है, महसूस करित है, लेकिन का करी बच्ची, हमें सासो वैसे मिल गए, मर्दो वैसे मिल गए, का करी? आपन ध्यान देहु बच्ची, और अपने बहिनों के, और अपने दादा के, चाची के बाती महिया ना आयु। जाई बच्ची, चली जाई जल्दी से, ना एब्बे बूढ़ा मंदिर से आई जइहैं, वो खेते से आई जइहैं, हमें देख लिहैं बच्ची, बहुत मरिहैं। देखियो बहिनी लोग, काकी हमरे आन के घर के बिटिया हुए, लेकिन तब्बो हमरे दोनों बहिन कहिया हमरे माई बापू का आपन परिवार समझत ही, हमरे सबके दुख दर्द आपन दुख दर्द समझत ही। लेकिन हमार चाचा, हमार दादी, ये आपन भाई रहे, आपन बेटवा रहे, आपन खून रहिन, लेकिन अपने औलाद के साथे, अपने भाई के साथे केतना बड़ा इनके सभी विश्वासघात किहिन। हाँ दीदी, ठीक कहती हो, का कि आपन समझी हैं, तब तो अपने घरे आई, अपने सबका होशियार करे। हे बिट्टी, अब रोई गाई बंद करो, जाओ नहाए धोए के तैयार हुआ, खाना खाओ, स्कूल जाओ। हाँ दीदी, जाइत है। खाना खाए लिहो बच्ची,